चीज याद करे, अगर आप दीवाने का तै अंगुरी दिखावत रे उनका? हाँ, ये जान ले, मन का दांते काट ली भाई, ये जान लिया। घरे में हमरे सब सही है, नहीं ना सही है। का करे तू ओकरे मोहे लागत, हम 20 दा कई दिन ओसी जिन मतलब फालतू बात करा। हाँ, मटकत त हमहिन के तेल लगावा आवत। खोरिया में लइके। केहू है घरा में? प्रताप? सुनबे नहीं करते। का भा? खाया? हाँ। का खाया? पकौड़ी छानी रही, उहे खाए, और का खाए? सबको खा, घर में बैठ के अकेले खा, हमका जिन पूछा। जा, खा। हाँ, चिल्ला, तोहरे इतना दिमाग ना है बनाए के। का तो आ खाए? कहत ही मनबे, हम कहत ही ना बनाए, भी ना कहे, तू ना जानता खेते में पानी चरी लगाए हैं, अम्मी बाबू हुआँ गा हैं बनाए के। का जनी कितना देरी पानी चलता है, घंटा। का वा बना है जौन तू ना पाया खाए के? वो कहा तो आ कि बने कम के अंदर अंदर कहा तो आ। बतिया कहत ही तोहका ना जनाता है घर के वहाँ ना बनाए के पकौड़ी, खिचड़ी डावे के तो समय ना है पकौड़ी बनाऊ। कहो कितनी देरी तक कहू चरीवा खिंचिए, हमरे ना समझे में आवत है। आय? आय त का हुआं ही बैठा हाँ, समय बितावत हाँ, सींच लेंगे त खुदे इन्हें काहे घाम ओम त लागत न होए उनके, वहाँ ये बतलाव नहीं। कब है? कहत हाँ कितनी देर सिंचिहे चरीवा। तो का करी अकेले? इनका मतलब कि हुईं आराम तो ना करता हाँ बिछाई के कुछ। कहो दुगला लाग रहन का? काहे का? अरे मशीन चलती है, आराम से सींच के चलाओ, घंटा भरे में हो जातन, कैसे लागत है दोपहर हो जो। लाइटिया रहे, कहत है लाइटिया आंधी चलती है, का ना दिखाता है? तो का तो पता नहीं का कुछ बेर लागत है कि ना लागत खेतवा में। का बतिया का भई? बतिया ई बा कि बतिया मतलब आ, पता नहीं कहाँ गा रहेन, हम एकदम हियाँ रहेन, ना रहेन, हम घरे में चला गए। बोलाएन तो आए, कहेन कुछ खाया? हम कहे हाँ, कहेन का? हम कहे पकौड़ी। उहे कहत हाँ पकौड़ी, चिल्लात हाँ कि भा, उ भा। अब इनका इतना ना दिमाग है, सब खेते वहाँ बनाइस के पकौड़ी है। पूछा इनसे। सब ना, तोहरे अम्मा खेते ना गया हाँ। हाँ। वो गया हाँ दुरदुरिया चबाए। होई के गहत ना घरा। नाही घरा ना रे, उहे हमहू निकरे तो वहू निकरी। अउतिन होइहैं। तब इनका अब के बतावे? तो वह सबको खा चबा लिया भाई, हम तो भूखे मारी। मारा। मारा हुला। चुप रहता, बिना मतलब को बोलत है। अरे हम कहत इनके कायदा बोला ना करे, बिल्कुल ये जान ले ना है, बहिनी जान ले खोज जाए। गाँव से उबे पता नहीं केकरे खिया भाई। रहा, आवत होइहैं भाई, आज इन्हें चाहिए हुई पे रहा है। ओ, चाहिए कितना टिके? तो हाँ, पेट होई गया है, मड़ार गया, हमका इहे। चुप रहता, कहा तही बिना मतलब का बोला थी। और गर्मी इतना है, पकौड़ी खाए बिना लबलबान है। हम कहे, मान ले बनाए हो तो भाई सबको खा ले, हमहू के लावा रख के दिया। अबे 10 दिन बीता, अबे भुलाई गए, पूरी रात लाइक दौड़ेन डिब्बा, पूरी रात लाइक दौड़ेन। भुलाई गए, सुध गया है। वह ठीक है, बिना बोले ठीक है। समझा? वो दिन रोकत रहे, जिन खा, जिन खा। एक शब्द बोल देबा, जइहे वो पूरे गांव जोन ते डंका देत है। तब तो नहीं कहन, बना है बढ़िया छोलवा, बना है बढ़िया, तनिक और हो ले आओ। कहो उमे, लेकिन मटर ना चुरी रे डंक, ये जान ले। हाँ। तोहरे पेटे में चुरी, फिर दौड़े है रात भर। 700-800 रुपये खर्चा भा। ना अपना सोवत है, ना सोवे देबे। और डेराइहे इतना रात में कि बगलिन खेत है, नहीं जा पाते। अब नहीं उतना फरियात है, कहाँ जाई कूद परी? आय? पहले रात रात लैटरिन में सांस फूलत है इनका, इहो दिक्कत वो मन तो कहत हन दरवाजा बंद हो जात है, तो हम घबराहट होला। हिला के दरवाजे उचार ले इनका। घबराहट नहीं, हमें जैसे जान परत कि हम एकदम, जान परत कि हम ये दुनिया में आइए नहीं, कहाँ से कहाँ पहुँच गए, ऐसे हमारा जीव संपात गया था अंदर हुआ। सब दिन दूसरे खेते में गा हा तो हम तो कहते ओकर पीछे के देवाल जो गिरा दे, एक तरफ खुला रहा, तो जनात रहा कि यहाँ बैठा ही हम, दिन आए कि रात आए। तो तू खेतवा में जावा करा। खेतवा अरे तो कंट्रोल करा, खाइन पे जाइन का जरूरत है। अब भाई एक दुई फेरी, तीन फेरी तो जाबे करब का, गड़बड़ रहे तो। हुआँ उनके रामदेव पतोहू से कहत रहेन। खाए वाली बा। हाँ, उहे जो उ खाए रहेन तब। उनके सब किहाँ नीक नीक ऐसे बनत है, और अपने नहीं किहाँ खा ले करा। ई पिचाल बाबू, तू गाँव घूम के जिन करा करा कि हम एस देथी, कोस देथी, का हम सबे तोहका जहर दाई देबे? नहीं, हैं? जहर नहीं, जौन कुछ होत है, ढंग से कायदा बनाओ। छोलवा खाए रहेन है, उनसे कहत रहेन, हमरे घरे में केहू बनाए ना पावत, हाँ। का जानी कैसे बनाए रहेन है। खाएन मार देहा उतना। नहीं, कहा का जानी कैसे बनाए रही ही, का हमारा पेट खराब हो गया। इनाय बताया खूब ऊपर तक, कहियाँ तक खाए ले रहे जगह। एतना खाए रहे हैं, एतना। तो उतना कम है। थोड़ से हम कह रहे, अरे लेकिन नीक लागत रहा। हाँ, मटर सटर ई सब ज्यादा। बना ना रहा सही, नीक लागत रहा। अरे, का कहीं 4-6 दिन जिंदगी बचा है, जी ले, काहे पिचाल करता। अच्छा, त जा पाइप बटन। का चाहत हमार जाई? इनका बता, इनका कह दे, हमका जिन बिल्कुल ना खाइए, मारा जिए का। यही तरह खात रहबे तो हमका कहाइन के न होए, निपुरिन जाबे जौन गर्मी अरे, पड़ती। त कहत ही मुहना अपन बंद के रहबा कर। का करे? पाइपिया बटोर दे कहत ही। पाइपिया जा बटोर के वहीं धइ जाओ, नहीं मशीन मिल गया। का करे, इनका ना सिंचाई, या कुआं कह दे, वहीं बैठा रहा, या राता गरम, तो कुछ बन गया हो खिचड़ी खिचड़ी। कतो गा रहा उघाव। का जानी कहाँ गा रहा है, हम तो आए देखा थे, बोलाए तो हमें से निकरा था, मुँह पोंछा। अरे, तोहका तो एक से एक कहानी आवत हुए हाल यार। का कही, का ना कही, रुका, देखत ही, आवत होइहैं त बनई देत। चला, जब मर्जी हो तब बनई द्या। जान ले, आज भूखा है हम, आए। बस। ए, 6-6 महीना आए होई गवा, घूमत हाँ, कुछ कमातन धमातन, ते का बनवाए ले, झोपड़ा देखात है। कुछ समझन में नहीं आवत है कि का करिहें, का न करिहें। छोटा मोटा धंधा, मने ईंटे गारा कई के कमात है, कुछ नाई करत है। का बताई, हमसे कुछ कही ना जात है। का भा अम्मा? अरे, इहे भैया, इतना दिन इनका बैठे हो गया, कुछ करत ना, कैसे काम चले, कैसे नहन कुल बने चोने। तो तोहका त कहत रहे है कि जाए द कमाए, त तू मयाई गयो बेटवा का, कहू ई रहे दे, ई करिहैं, दहिने बाएं कमइहैं। तो जैसे वह करता है, वैसे इहू करता है, वैसे कौन ठेली देत रहे। अब ना करता है, तो हम का करी? हम तो कही थे जा कमा, तो कहा थी तू हमसे ज्यादा उगियाई जात हूँ, माई ना कहती हमका। उगियाई के नाही ना, कैसे चले आखिर? आजकल पैसा बा तो सब बुद्धि बा, पैसा ना आए तो कुछ बुद्धि ना आए। हाँ, तो ई बतिया वो नहीं कहा अम्मा। अरे, कही थनी कितना समझाई थे, ओढ़ाए, ढकाए, सब कही डारी थे। तो कह दे, चला जाए बहिरन कमाए, जहाँ कमात रहन वहीं जाए कमाए। जब हियाँ तो हम कितना जनान काटी देहन है। तो जाए दे। बाटे, छोटा मोटा धंधा कैली तब कुछ हुआ। जब कुछ करें तब तो तू कहबे नहीं कर तू उनसे, हम इनसे कहा थू। का कही देखे तो मुँह। आई गए ना, नहीं कहा जो हम कहा थू। का वा हियाँ होत है, हम कहत हई। अरे बेटवा, नहीं। इहे कहत है कि दिन भर घूमत है, 6 महीना से ऊपर तोहका आए होई गवा, कुछ काम धंधा करा, दुई पैसा का आउब होए, ई कहाँ से पूरा होए, कहाँ से चली? एक ठी आ झोपड़ी देखात है, बरसात में लेके बैठ जाए, कहाँ जाब ककवा कठोली लेके? अम्मा सही कहत हैं। अरे ठीक है, आज नहीं बिहान तो कमाबे करबे। धीरे दे दे। हेरत ही काम अगर मिल जाए बेटवा, तोहार तीन काम न होए, छोटा मोटा धंधा कैला। तो ओकरे लिए पैसा चाही। सुना, अगंड पैसा, अगंड पैसा के थम लागत हनी कि जो ढेर के बिजनेस करत तौ। अरे तू 400-600 का, 1000 का सब्जी ले लिया, कई और रकम का। हाँ। घरहू का खर्चा चले, बचा खोचा खाए जाए, और जौन मोलवा के आवत है, ओसी बचत हो जाए, चार पैसा के आउब हो जाए। आज 500 के लिया यहाँ, भियान उहिम से 600 के कर लिया, ये से धंधा बढ़त है बेटवा। छोटा से धंधा बड़ा के होत है। ई काम हमका ठीक ना लागत। तो बेटवा कलम डोलावे के तब जुग नाने के मिली जाए। नाही मिले। अगर कतो से अगर कुछ पैसा कौड़ी के अगर व्यवस्था हो जाती है, तो हम खरीदब दो तीन ठे गाय, आ खोलब तबेला, तो दूध बेचब। तू सेंता पैसा तो लखत है, मेहनत करे के ना होए। उहो गोबर काढ़त, ठेचकुराए, खियावत, कोयर खरीदत, तोहरे 52 बिया के भूसा ना धरा बा। जाने, तू बड़ा ही बड़ा सपना देखत है, छोटवा सपना ना देखते। हाँ। ई वाला काम ठीक है। अरे, चारों कइती टहरे के नाई है, 4 बजे चला जाए, अरे बगल रोज बाजार परत यहाँ, बाजार बाजार कर। अब तू जवन मन कहे, तवन करा, तोहका हम बोलब ना। अब हम जात है गाँव में, हमार जीव उबिया के बैठे बैठे। जा। एक चीज तोका बता देते हैं। हाँ। हम सड़क छाप काम वाला, हम तो ना कह पाओ, पहले बता देते हैं। तो बहुत पढ़े लिखे ना है ना कि तू चलबा वहीं कलम डोलउब्या। तो पैसा जुगाड़ करा, बताई, हमरे जौन दिमाग में चलता है, ये करब हम, अगर मिल जाए तो। अबे तक कहत रहे। अगर जानकारी में केहू अगर दे वाला होए, 60-70 हजार रुपये कतौ से मांग लिया, एक दुई गाय खरीदब, वही के दूध बेचब, वही से जौन है दुई से चार हुई, चार से छह हुई, एका मान के चला। कहाँ से हम इतना पैसा ले आउब? कहत रहू, हमरे जीजा जौन अटे, बहुत धनी है, जौन अटे, जितना मांगी उतना दई दें। अब कहत यह कहाँ से लाई हम? अब बीचों में तो बहुत फुदकत रहू, बतावत रहू कि जौन अटे, जितना कहा उतना मांग ली। तो जीजा हमरे कमात है तो अपने लड़किया बच्चा बरे कमात है। अब कर्जा कर्जा होत है, जब मांगे लगिहैं आधी रात देख होए, दई लेबे कमाई हम कहते उधार के तौर पर मांगा, उधार के तौर पर मांगा, कमाए के भर दीन जाए, हम कहते ही। भर दीन जाए, मतलब कमाए के हमहू चली तोरे साथे गोबर काढ़ी, अब चाहत है। दुधवा जौन दोनों टमिया बिकाए, एक टाइम के पैसवा बचा के रखे जाऊ, एक टाइम के खर्चा मान लेबे, और उठा के इकट्ठा करके दे दीन जाए, का दिक्कत है? कह के देखा तो एक दाएं। अब इस बात यह चलता ही कह दे, देंगे, देंगे ना, फिर चला जाया कमाए, तू रह जिनिया। ना, अगर दई देता है, अगर गठिए, तो जान ला बनी बात, ना बने बात तो चलो हम देश परदेश निकल जाब हमेशा के लिए। एक काम करा, तू फोन लगाओ अपने जीजा के, बताई। कितना बरे? अरे पैसवा भी ना मांग लिया। एक तो हम वैसे नहीं हुआ फोन करी जल्दी हालो चाल बरे, अब सीधा पैसा बरे फोन करी, जाना दीदी हमरे तुरंत कहाँ है कि पैसा कम रहत फोन करी, नहीं कबो हालो चाल ना लेती, ऐसा ना ठीक है। तो केस ठीक है, वो थोड़ा बतावा हमका। चला आवा चली। मतलब फोन से अलग बात होत है, और सामने चल के कहब ना, दुख मुसीबत कुछ बताओ तो दीदी हमरे पिघल जइहें, देइहें पैसवा। तो एक काम करा। हाँ। तैयार हो गया, फिर आओ, चला फिर। चला, तैयार हो गया, कुछ न होबे। हाँ। हाँ। चला फिर आओ, चली। तलवा देहे आई तो। हाँ, दे के आवा। हमको लागत आज संझा होई है। केहू कौनो हुआ नहीं रही यार। का बा बाबू? ई बतावा, जब गऊ तो का हमसे नहीं बता सकत रहू? का बताई? बतायत रहे उनसे। अरे उनसे बताए रहू, हमरे समझे में ना हो, सब हमरे घरे भरे में सब आपन आपन देखत हैं बस। और एक बात और है, प्रताप को समझाई दिया, हमको कहा था पकौड़ी का है, हमको कहा चिढ़ा मत बिल्कुल। अरे तो उनके वहाँ काला होना ले लेगी चबा, चलते ही बनवाए। अब लइके का चबा में फूटे। आज थोड़ा बहुत चबा लेबे, हाँ। अब का चबाबे, जौन टेरा और अच्छे प्रसाद है, लाओ और अच्छे लइ ली बस। हम लोग तो ले ले झिल्ली, चलिए हम बनाई दे रोज के, खोल के ले लिया। का, उन्हें का, अच्छा कुछ बनवा दुल्हन जान। हाँ, चल तो बनवे। हाँ। लाई ले चबाई ले थोड़ बहुत। जय हो माई की। कमात रहत घर में खूब इज्जत ये है, नहीं कमात रहत कोई इज्जत है नहीं। चला। बंद करू तलवा। ताला दई के चाबी गाँव खूब धई दी नहीं। चल। हम आई बागी। अम्मा जात रहे दीदी खिया, ताला दे के चाबी गाँव खूब धरे ही। का करे? बतावा। ढेर दिन होइ गए रहन जाइत हैं घूम, यही मन तहीं बहल जा, अच्छा ना लागत है घरे दुआरे। का घुमावत फिरावत है ढेर? अम्मा पैसा भी न जात है। जा, लेकिन सोच समझ के लिहू, वह नात बात के बात। कल को तू मइये ना हो। तो कैसे कौन काम करिहैं? कहा, हाँ। कहा? हम लेके ना रोकत ही, लेकिन ओकर नेत धरे रहे दे के। नेत एकदम बाटे। हाँ। एक टाइम के पैसा पूरा बचा के देबे हम, बात है। तो हमसे खराब के होए ना। एक टाइम के पूरा पैसा बचा के रखब, एक टाइम के पूरा पैसा जान ला उन्हें भी ना रखब हम। कैसे या ना देबे? देखी तो जा। चला। चलाओ चली। घर दुआर देखू। जा। ओस देखे कुछ रहा ना। अच्छा, चबात तो वहाँ आया। कहो, अब खाली ये लाई खवाओ, यो बस। अरे, प्रसाद आयो दुरदुरिया अवसान माई के। हाँ, अटम मानते हैं, लेकिन हम कहते पेटवा ही भरा जाए अब। नाहीं, पेटवा उसी ने गए यहाँ कहीं कि जो हम कहे, "बाबू, भूखान है, जल्दी बनवा।" तो गए यहाँ बनवत यहाँ, परेशान ना हुआ। और जौन बोले, ओकरी बाती की जिन सोचा करा, समझा कि नाहीं? उनको कह दे हमसे जिन बोला, बोला ठीक से बोला है, बिल्कुल अगर अच्छे हमसे मजाक करें, चिढ़ाएं, तो हमका जान ला खराब हो जाए। ये जान। हमका एक चीज बताओ, मान ले हम न रहे, हाँ। तो एक लोटा पानी मांगे हो तो का करबे? न मंगबे, दुश्मनी कई बैठबे, नाती से दुश्मनी करबे? हाँ, तो दे ना पानी, का कर चिढ़ावत है हमका? चिढ़ावत, हाँ। हाल यह है। चबा लिया। नहीं, हम न चबाबे, तू चबा लिया। हाँ। और गया हाँ बनवत यहाँ खाना, ठीक है? अच्छा, ठीक है। हाँ। कहते, "जे झट से लाओ, कुछ आलो पालो खाई पहले।" अरे, बनवाई दे, कच्चा पक्का जिन खाए ले, जैसे इतनी बेर बैठे रहे, वैसे 10 मिनट और सही। चला, ठीक है भाई, जैसे मर्जी हो। हाँ, उहे कहत है। चबाबे के धइ दी? जा, लइ जा, अब हम न चबाबे। हाँ। हाँ। चलो, ठीक है। लइ जा, तो एक धइ आवा। एक मुट्ठी चबा तो सारा दिन बीत जाए। बाबू, हे बाबू। हाँ। चला खाई ले। रोटी सेंके, चटनी पीसे, चला खाई ले, फिर बाद में बने दाल चाउर। का कही, हम तो लागत रहन, तू कहे, वो कल खाई तो। अरे चला, तू तो और रिसियाई जात है तनके में। आवा। चला, दुई कवर खा ली ना, ये जान ले कि नींद नहीं आवत है। बतावा, तनिक कहे भैया छोड़ दे है ठीक तई, का सुनी से इतना रद्दी है, अब पैसा पूरा ले ली। बहुत निदर्दी है तई झरक नाती हूँ। जाए दे, कहा तई। हाँ। पैसों के जोना तुहिन कहू, हम तो कहा बना पहले बताते ही। हम तो जानत है तू निकट जाबे ना, खाली सैराट करत है बस। अरे हम ही कहत रहे कि तोहार बहिन यही, तू कह देबू, तो तोहार ज्यादा मानदान है, एक मारा कहत है कि तुहिन कहा, और उल्टा सीधा बोलती है तू। कह देबे, अगर न देंगे तो ताना जिन मारा गाँव भरे में घूम घूम। हाँ। हाँ। जय राम। अरे, मौसिया, और? बढ़िया है। का हाल चाल है? बढ़िया, हम तो कहीं चला गया कमाए, अबे हियाँ कि फिर से आया? नाहीं, घर ही नहीं भैया, जानता है, हाँ। घर ही नहीं। यह मौसिया आई जात है, तोहार जाए के मन ना कहत दोबारा। का करी भैया? दिने गिन के रहा था शहर में। जय राम। जय राम, जय राम, और का हाल है? बढ़िया है। बैठा मौसी, बैठो ना। बैठा तई। और बाबा भले यहाँ बैठा। बैठा, भले। भले है। आवा, चलता, हाँ। का भा, कैसे चौंक गए बाबा? आवा, बैठा, बैठा मौसी। हाँ, हाँ, बैठा तई। बैठा, और ठीक है सब बाबा? बढ़िया है, का हाल चाल है? एकदम बढ़िया है, बस आपन बतावा। हमरो इनके जान ले, आओ, जियरा जियत है। तबियत उबियत ठीक है? हाँ, ठीक है। चला, ठीक जियरा जियत है, बाकी जड़म जड़म मचाए। बस तोका का दिन बोले जी, बिल्कुल ये जान ले, तोरन बोले जान ले, हमको खराब लागत है। कहो मौसी के, जेकर जीव न नीक रहे, उ खाए पेट। अरे, तकलीफ रहे त खाना जिए बिना आदमी खात पियत जानता, इतना ना बोले। लेकिन मरे बिना खात, हाँ। इतना ना बोले। जिन बोला भैया, बाबा हैं, तुहू का निका बोलत रहत हैं। बाबा। अब वे मनई सामने में हाथ छूट गया कि ये कहिए कि भाई। अरे। चुप रहा बाबा, हम सबे झगड़ा करावे ना आए और ही। बतावा, घरे में सब ठीक ठाक हैं? सब ठीक है, लेकिन यही ना ठीक है घरे में। हम का करत ही? खा लिहा रात भर पेट तो हा छूट हा, खा हम खराब है। का नहीं का बिना मतलब बोलत रहत है। का खवाया, का खवाया आज हमको बताओ, सारा दिन हम का खवाया बताओ। अरे तो आज नहीं पाए हा, तू खड़ा है, बाकी तो रोज। अच्छा, तू दू जने हमका देख के दोनों परानी के लड़ता है का? नहीं, इनका आदत है नहीं सही। लड़ाई झगड़ा जिन करत जा, जौन अटे। आदत इनके खराब हो। झगड़ा करत हो भाई, हम लौट जाए। खराब है। उम्र के साथ साथ रिश्तेदार आए हैं, शांत रहा तनी के। दुल्हन, हाँ, हम का दिए जनवा दे, जनवा दे। नमस्ते जीजा। नमस्ते। भाई, जय राम। जय राम, जय राम, जय राम। और? और सब बढ़िया है, बैठा। ठीक है। खाया बाबू? खाना खाए तो कह दे उठ जाए यहाँ से, तुरंत उठाए। का रे, बिना मतलब के तय बोलत रहते, हमका बताओ तनी। हम बोलत ही, के बोलत हाँ, पूछबे, उहे त रिश्तेदार देखे के बाद जान के जनवावत हन। का जनवावत है? हाँ? कहा त हाँ, ये ना सही है। हाँ, ना सही है। घरे में हमरे सब सही है, नहीं ना सही है। का करे तू ओकरे मोहे लागत, हम 20 दा कई दिन ओसी जिन मतलब फालतू बात करा। काम अटकत त हमहिन के तेल लगावे आवत है, खोरिया में लइके। का फिर तू दुइनो जने वैसे आई है, जान ले। समझा न, तू कम है, न वो कम। हमरे काम एक्को होत ना, हमहिन काम में आओ। हू हू करे लगबे। ले आ। पेट झरा पूरी रात के लग गवा है। लग गया तो 100 रुपया ले आ, नहीं तो मेरे वो कहा। 100 रुपया दवाई के देहा है। ले आई। अरे, हम कहा दुई बोरा को मत हाँ, तो महंगी दवाई रही, ऐसे लड़त रहतिन हमेशा। अरे, इनका दुइ जने सड़ुआइन, तोसे हम का बताई, हम परेशान होइ जाइत कबो कबो। 100 ठो रुपया दे देहे आज, जैसे लाख 2 लाख लिख देहे यहाँ। कबो ए टिपुर जिंगे, कबो ओ टिपुर जिंगे। चीज याद करे, अगर अब का हाल चाल है? का तै अंगुरी दिखावत है रे उनका? हाँ, ये जान ले, मन का दांते काट ली भाई, ये जान लिया। का बाबा, तू छठिया एस का बाटे, दांते काट लेबा, गदेला भा बाटे। पानी सानी इनका सब 6 महीना। चला आओ, चली पी, इनके सबके चक्कर में ना पड़ा। आवा। जा भैया। आओ मौसी। जा, अब उठा के ले जाइए, पानी पियावे। आओ। जा, सड़ुआइन घरा मा। का ओसी बिना मतलब का तोका कह दिन कि तू ही चुप रहवा करा ना। का चाही? इनका कतो लाइन पाइन से बियाह शादी कई के कह दे, लाइन पाइन से जहाँ कमाए। ना इनका ये आदत रहे ना, तो खो जाइए। अब बहने कह दी बियाह? हाँ, कह दे। का हमें का हुआ? बियाह कह दे अपन जहाँ जेल है। अब ते जौन आटे कतो कमातो धमात ना है ना। कमाए लगिए जब आ जाए मेरा। अच्छा। का जौन आटे, जौन जौन कुपार बात बोलत ना, ये जान ले कि हम, जौन काहे रहे जान ला भाई, तुरंत घट गया पेटे। हम कहत ही कि बियाहवा करम कुछ गहना ओहना लागे कि तोहार जब नतोहिया आए तो ओका कुछ लागे कि न लागे? जौन लागे हम ओका सब दई देब, हम उतना धरे है। इन सब शौक पूर कर लिया, इनका छुट्टी दे। नहीं तो जान ले कैसे चलत आ, ऐसे लील गाय, ऐसे जान ले जौन जौन बात बोलता है कि हमका जान ले बहुत खराब लागत आय। हाल का बताई तोका? अच्छा, आए, आए, भैया रे आए। हाँ। इनका सबका ये बैठा ही, मनई देखे के चाही, रिश्तेदार का तो उठ जाए के चाही। ऐसे बैठा, का था यही, हाँ, ऐसे, ऐसे। एक आध दिन उंगरी में ना दांते काट लेन, कहा भैया, हमका जिन कहा। अरे बाबू, तू बिना मतलब साढ़ू सढ़ुआइन आए, चाहे देखी जाई तो। हाँ, देख लिया। खाया ना? हाँ, खाना खाए। हाँ, ठीक है, हम देख के आवत है। चटनी रोटी बनी रही। अरे बन जाए फिर, अबे दाल चावल।